दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन, ए बड़की दुलहिन। का बा बुढ़ऊ? का बा, हरदम चिल्लाते रहत है? अरे दुलहिन, तिनची 10 ठो रुपया दिया तू, सुरती खतम होइ ग बा, सुरती मंगाउब। केतना सुरती खात है, रोज तोहार चुकिन रहत है। कमाई धमाई के पैसा नहीं, सुरती रोजे घटी रहत बुढ़ऊ के। अरे दुलहिन, अब हमार कमाई के उमरि ब्याय। कमाई के उमरि नाई ना बुढ़ऊ, तो एतना खर्चा ना रहै, हरदम तोहार तमाकुल घटी रहत है। अरे अब उहै तमकुइये त खाई थी, और कवन खर्चा बा हमरे? तमकुइया में कम खर्चा लागत है बुढ़ऊ, दूसरे तीसरे दिन एक पैकेट रोज तोहार चुकी रहत है। 5 रुपया पैकेट तमाकू मिलत है, 5 रुपया पैकेट, 5 रुपया कहूँ पानी में से आवत है? मेहनत करे के पड़े तब आवत है, जाने? तू का काउ बा, बैठे बैठे ऑर्डर लगाई दिया, दुलहिन 10 रुपया दे दिया, 5 रुपया दे दिया। तो हमें पता बा ना कैसे कैसे हम जुहाई थी कुल सर सामान। अरे दुलहिन, वही 10 रुपया में तोहार कुल घटी जात बाय। दिना भर में का जानी केतना रुपया उड़ाई दियत होबू, वही तमकुइये ले तोहे भारू होइ गई हम। बुढ़ाई बियरा हमें तमाकू के ताई झंखाए के परे। त जवनिया में काव करते रहे बुढ़ऊ? काहे ना कमाई कमाई बटुअर के धई लिहा? कमाई कमाई बटुअर लिहे होते, बैंक में जमा कई लिहे होते, तौने बुढ़ौती में बैठ के तमाकू खाते। करे धरे कुछ नाहीं बुढ़ऊ का, बैठे बैठे सुरती यह चाटे। करे धरे कुछ नाहीं, खर्चा एतनी भारी बा। जवन कमाए रहन है, कुल कमाए धमाए के घर दुआर बनवाए हई, वही में तो हइयो, केथू में हइयो। हाँ, कुल रुपया तोहार यही घर हिन में लाग गई बा, बिल्डिंग उठवाई लेहे हया। अरे हम तो एतना बनवाए लिहन, तुहो सब कुछ बनाई के देखावा, तो पता चले। यह घरे बनाई के मारू खा लिहे हया बुढ़ऊ। दुइ गुटका घर का बनवाए लिहन, जैसे लागत बा जग जीत लिहे हैं। ये कमाई के खाली यह घरे तो बनवाए है, और का किहे हया? अरे दुलहिन, काहे नाई किहे हई? तीन बेटवा के पढ़ायन लिखायन, सबका शादी बियाह किहन, सब जने के सदिया बियाह में नाई खर्चा लागबे, कहाँ से आए हई उ? बिना खर्चा किहे चली आई हो? सबके बियाहे का गहना बनवायन, गाड़ी किहन, बाजा किहन, सबका बियाह हिलायन। अब तू सब जनी हमका तमाकू खाए के तरसाई दियबू। ए बुढ़ऊ, तू ही ना एक ठो नोखे में अपने बेटवा बिटिया के बियाह करे है, दुनिया करत है। मारी जग नाई जीत लिहा सबका बियाह शादी कई के। मने हम आपन कुल कमाई तोहरे सब जने के पाछे लगाई दिहन। अब बुढ़ौती में हमें सब जने तारत है। हर महीनवा पेंशन मिलत है, पेंशनियो पैसवा तो छुअर के धई लिया थू। उहई रहे हमरे लगा तो का करे तोहरे सब जने से मांगी। हो देखा इनका बुढ़ऊ का 2000 रुपया पेंशन का दे दिया थे, जैसे लागत बा हमका खजाना दे दिया थे। 2000 दिया थे बुढ़ऊ तो थरिया थरिया भर खाते नहीं। कहाँ से आवत है तीनों चारों दुनिया जवन खात है? हाँ, हमरे लॉटरी लागी बा कि पेड़ बैठा है, वही में से हिलाई के सब जने के बनाई के खवाउबे। जवन खाए पिए के पावत है बुढ़ऊ, चुपाई मार के खा और पड़ा रहा खटिया पे। हाँ, ज्यादा तमाकू सिगरेट पी के नवाब ना बना। ना, मैं फालतू पैसा ना है ना, तुमका रोज रोज सुरती मले के ताई पैसा दी। का बा मालकिन, का बा जहकतिया हमारी? आई गया कमाई के, आई गया। देखा यहाँ तोहार दादा नौटंकी मचाए हैं। काव भा, काव भा बाबू? अरे बेटवा, हम कहेन दुलहिन 10 ठो रुपया दे दिया तमाकू खाई का, वही के ताय आ मार बिगड़ी हईन। त दई ना दिया तू मालकिन 10 रुपया, काव 10 रुपया के ताय बवाल मचाए है यो? ए तुमका भगवती माई लूट के जाए के जाए टेर रहा हूँ, उछिन्नी गाड़ू। 10 रुपया फ्री में आवत है, हैं? ये तो घटी रहत है तोहरे दादा के तमाकू। कितना तमाकू खात है? तोहार कमइया बड़ी ढेर बाटे, बड़ी ढेर कमाई में चला सबका सुरती और सिगरेट हम पियाई, तब तो होई बीती। कि तो ननवा तलवा जुहाऊ पे, कि तो सिगरेट बीड़ी सबका पियाऊ। देख लिया बेटवा, सबेरे से एक्को बीरा तमाकू नाय खाए हई हम। तमाकू बिना हमार जीभ चुटपुटाती बिया। आ 10 रुपया दिया में एतना भारी महाभारत खड़ा किहे यहाँ। ज्यादा जिभिया चुटपुटाती हुए बुढ़ऊ, तो एक पौआ आगि धई दी, बरी जाए तोहार जिभिया। करे धरे कुछ नाय बुढ़ऊ का, खटिया बैठे बैठे सिगरेट, बीड़ी और हुक्का चाही, तमाकू चाही। ए मोटका, खबरदार, अब आगे एको शब्द बोली ना, फिर ना ठीक ना परे का बताए दिया थाई। देखा थाई तोहार कब्बे से पकड़ पकड़ के है जाती है। अरे 10 रुपया मांगिन लिहिन तुहसे तमाकू खाए का, त कवन भारी रकम मांग लिहिन? 10 रुपया दिए के ताईं तू एकदम महाभारत मचाई लिहे हयू। अपना भैया तिसरे चौथे रोज जात हिन ब्यूटी पार्लर, ब्यूटी पार्लर जइहें बरौनी उखरुआवे, बार सेट करावे, 1000-2000 फूक के आवत हिन। अब हमें 10 रुपया दिए के ताईं एतना उतापात मचाए हइन। का बुढ़ऊ, तहार बुढ़ौती सफल हुए, इहे कुल तू देखात है बुढ़ौती में? अने हो देखा बहिनी, इनका बुढ़ऊ का, ये बुढ़ौती बेरा हमार मेकअप देखिहैं। चाहत है बुढ़ऊ, हम लाली लिपस्टिक ना लगाई, मेकअप ना करी? तुहे ज्यादा तकलीफ हुअत बा, त तुहिन टिकुली सेंदुर लिपस्टिक लगाई के बैठा करा, हम ना मेकअप करी। ए भैया, तोहरे लगा हुआ तो हमें 10 रुपया दे दिया, ना हमरी ताईं तमकुइये मंगाई दिया एक पैकेट। इनसे चाहे जब हम पैसा मांगी तमाकू खाए का, तो ऐसे हमका प्रवचन सुनावत हिन। हाँ, हाँ, रुका दादा, रुका, हम दियत हई। खाना लिया दादा, 20 रुपया धइ लिया, तमाकू मंगाई लिया और धरे रहा जौन बचे। हाँ, देखा, देखा बुढ़ऊ के, पैसा लिया के कैसे लपकाया है। मुँह झुराए के बितोइया भावा, आ देखा कस खीस निपुअरे है। लावा पैसा हमें दिया। ज्यादा पैसा होइ गया बा तोहरे, हाँ? अब्बे हम मांगे हुए तो जल्दी से निकरत ना तोहरे। 10 रुपया काम रहत तो हमका 5 रुपया दिया थे। अब बुढ़ऊ 10 रुपया मांगिन, तनका 20 रुपया थम्हावत है। काहे तू पैसवा छोड़ लिहू दादा खथवा मा से? काहे ना छोड़ी ली? इनका तमाकू खाए ज्यादा जरूरी बाटे, इनके जीभी में आगी लागी जाए। घर में हरदी बा और न मसाला बा, बुढ़ऊ तमाकू खाए ज्यादा जरूरी बा। एका जात है हम हरदी और नून मंगावे। ओहो मोटका, ई बतावा, हरदी, नून, मसाला जवन नाय रहा, तू हमसे नाय बताए पाऊ कि नाय बा, हम लाई न देहे होइत? उनका हम 20 रुपया दिहन, तू दियते भर मन लप से छोरी लिहियो। पैसा दिया दादा का हाथे मा, लौटाओ जल्दी। ना दिया, जरूरी ना ना तमाकू खाए का, बड़ा तमाकू खाए वाला है बुढ़ऊ। तमाकू सिगरेट इनका बुढ़ौती में खाए जरूरी बा। मोटकऊ, जतना नाय बोलत है वतना। दे दिया कि ना दे दिया दादा पैसा? दियब, ना दियब, हरगिज लागे ना दियब। तमाकू खाइए बुढ़ऊ, तमाकू। आग धइ लिए जीभी पे जाए के। जहर खाए के मर जात बुढ़वा तब भले रहा। उठिनी गाड़ा, भूजी डावत बा। रोज तमाकू चाही, रोज बीड़ी चाही, सिगरेट चाही। कही जा मोटका, अब तू लइ लिया। मार के गलुक्का तोहर फोरिन दिया मोटका, हाँ। अक्को शब्द और अगर बोली तब। जहर खवावती है हमरे बाप का जहर। अरे राम हो, अरे टिबहा उछिन्नी गाड़ा मारत बा, एका भगवती माई लूट के लइके जाए। भाई ज्यादा गरियबू मोटकऊ ना तो और अब गिरे, अब वही कमाए पाए हयू। खाना लिया दादा, धइ लिया पैसा जेबिया में जल्दी से। कमात हई हम, तो इनका मोटकऊ के चलाई दिया भाई। अगर ये मोटकी गरियाए ना कुछ कहे, तो हमसे बताया। ए बुढ़ऊ, तोहार खटिया निखर जाए, राम करे आ जाए तू उखरी परा, रतिया 12 बजे चला जा। तोहरी जाति हम मारी गए बुढ़ऊ, तोहर बुढ़ापा सफल हुए। मुँहा बंद कइ लिया मोटकऊ ना, अब्बे नीक के गिरे तोहरे ऊपर, हाँ, ज्यादा उल्टा सीधा बकबू तब। जा के रहू उछिन्नी गाड़ू, रहा अपने बाप का लइके, जा भाई हम अपने नैहरे चली जा। फालतू दिमाग ना खराब करा, चुपाई मार के जा, जौन करे खोए करा, खाना वाना बनावा। खाना ना, अब चार चूल्हा आग दे दिया, बैठ के खा लिहा चारों हाथे। अब भाई यही लागे अपने नैहरे जाब, यक्का मिनट ना हम रुकब। बुढ़वा के जाति हमार जिंदगी ना रखाई देबा। ई बुढ़वा न मरे ना हमार दुख कटे। ए बुढ़वा उछिन्नी गाड़ू, तोहर खटिया निकल जाए, तोहरी जाति आज हम घर छोड़त हई। उहो दादा जान जान अनजान बना थ्या। जब जाना थ्या मोटकी के सहूर, तो का करे वसे पैसा मांगे लागा थ्या? अरे बेटवा, कल इहाँ से तमकुइया चुकी रही और तू अउता ही नाई रहा, हमरे अमाली लागी रही, तो हम कहन लावा पतोहिया से मांग ली, वही के मारा मांगेन है। अच्छा, हना लिया 20 रुपया दिया थई, और जा कुछ खाए के मन के है, खाई लिहा 10 रुपया का, और 10 रुपया के तमाकू ले लिहा। और जब तमाकू घटे वाली रहे, तो एक दुइ दिन पहिले हमका बताई दिया करा। दई दिया करी, 100-50 धरे रहा करा थैली में, ऐसे मोटकी से कतई न मांगा करा। ठीक बा बेटवा। अच्छा हे दादा, यही मोड़वा पे सुखवा टिकिया बनावत है, जा एक पत्ता टिकिया खाई लिहा और तमाकू ले लिहा, तब आया वही लागे घरे। आज मोटकी गुस्सानी बा, ओके कौनो भरोसा नाई ना, कई बजे खाना वाना बनावे। कम से कम कुछ खाए पिए रहबा तो शांति तो रहे जियरा मा। ठीक बा बेटवा, भले दई दिहा, हमार टिकियवा खाए के मनौ कहत रहा। बतावा भैया बहिनी लोग, हमार बाप पुरनिया होई गए हैं, कवन टहल करे लायक हैं बेचारू। लेकिन मेहरारू हमार यतनी खुराफाती मिली गई बा कि हरदम हमरे दादा के जीव का लागी रहत है। केतना हम समझाई भइया, हम समझावत समझावत एकदम थक जात हई, लेकिन ई मेहरारू मानत ही नाय। जैसे हम घर से बहिरे डुअली थी, तैसे एकर महाभारत चालू हुअत है। कहित घर का बड़ा बुजुर्ग हुए, पुरनिया हुए, दुआरे मोहारे बैठा हैं, यह जान लिया बहुत बाय। लेकिन ई मोटकी सोचत बा कि केतना जल्दी हमार दादा चला जाए ई दुनिया छोड़ के, फैलहर होइ जाए। हम कहित भइया कुछ नाय करत धरत हैं, तो कम से कम दुआरे मोहारे खटिया बिछाए बैठत हैं। हाँ भइया, अड़ोसी पड़ोसी केहू के भरोसा रहत है, कब मौका पावे, कब घाति पावे, कब उठा के लइके चल दिए। लेकिन ई कुल इनके मोटकौ के नाय समझ में आवत। सबसे ज्यादा भइया लड़िका बच्चा नाय हर वहर जाए पउते, दुआरे मोहारे बैठा रहत है तो ताका करत है के कहाँ आवत बा, के कहाँ जात बा। लड़िकन के ज्यादा घूमे टहरे नाय जाए देते। और मोबाइल जहाँ देखिहैं लड़िका के हाथे में, तुरंतै चिल्लात है। अपना मोटकौ हली रहत हिन कोठरी में, कि तो मोबाइल दिन भर देखिहैं, कि तो रील बनइहैं। लेकिन तबो एकरे मोटकी के ना समझे में आवत कि बूढ़ पुरनिया हुआ, इनका तिनची इज्जत करी। हम कहित भइया, कवन खर्चे बा हमरे दादा के लगे? सबेरे एक घूंट चाय पी लिए, और ओकरे बाद दुपहरे खाना खाई लिए हैं एतना, और संझा के एक दाईं खाई लिए, यही एतने मार दबान चली जाती हैं। बीड़ी सिगरेट पीबे नाय करते हमार दादा, वह पचाए छठे एक पैकेट तमाकू लाई दी थी, वही में काम चलाए लिया थे बेचारू। लेकिन तबो ई मोटकी मारे बा जीव के उनके नरक किहे बाय। मोटकौ अपने उतापात मचाए रही, तब के टुनुक के नैहरे जाती हैं। कहाँ गए मोटकी? जाई देखी भइया, कहूँ फुरै न चली जाए। हाँ भइया, अगर चली गए मोटकी रिसियाई के, तो यही जाड़ा में बर्तन मांजे के परे और खानवो हमहिन का बनावे के परे। लिया बनवारी दहिजरा पुतऊ, जात हई नैहरे। अब रहा अपने दादा के लइके फैलहरे। मरघिल्लऊ बुढ़ऊ मरिउ नाय जाते, हमरे जीव के सांसत किहे हैं। चली जात हई नैहरे, और जबले बुढ़वा निपुरी ना जाए, तबले लौट के आउब ना। बहुत अपने दादा के वारी से कूद कूद बोलत है ना, अपने दादा के गुण नाय जानते। उनका कुछ न कहिहैं, हमहिन का चिल्लइहैं उछिन्नी गाड़ू। इनका दादा बहुत होई गए, हम कुछ नाय भयन। जात हई अब फैलहरे रहे, मजा लिए दोनों जने। जब सबेरे उठ के बर्तन मांजिहैं, चूल्हा पोतिहैं, तब समझ में आए। जौन 18 ठो हाथी राखे हैं हमरे जीव के, गोबर बहाई, कोयर लइके आई, घास छोले जाई, चली बरसीन काट के लाई, ओका बाली खवाई, चार चार पाँच पाँच बाल्टी पानी पियाई नानिन का। अब करिहैं, तब समझ में आए। बुढ़ंचो न करे का, न कुछ धरे का, बैठे बैठे खाली दिन भर वह तमाकू खाए कह दिया। ऊपर से हो, एतना मान जान बुढ़ंचो का, हम एतना करी, हमार कुछ माने ही नाय। का बुढ़ऊ के लइके काहे घबरात हटी रहू? यही बनाया खाया तब पता चले। जात हई नैहरे, 4-6 साल देखाई न पारब। कहाँ, कहाँ, कहाँ चली होई मलकिन? कैसे कहाँ, कहाँ? जात हई अपने नैहरे। तोहार, तोहरे दादा के झार ना हम सहबै। जा अपने दादा के तमाकू खवावा। हाँ, 555। सिगरेटवो मंगाई देहे होत्या, एक पैकेट बीड़ियो मंगाई देहे होत्या। एतने तोहरे दादा के अमली ना बुताई ना, तो लाइके गांजा वांजा एक आध पौवा दई दिया। नाहीं दुई चार बोतल अंग्रेजी मंगाई दिया, अपने दादा के शौक बुतावा। अरे मालकिन, काव तिनची भरे बाती की ताई बवंडर मचाए हयू? आखिर हम कहीं 10 रुपया मांगिन लेहे रहे, कल हम निकाल के दे दिया, तू बातै खतम रही। मारियो एकदम राई के पहाड़ बनाई दिहियो। राई के पहाड़ हम बनाए है कि तोहार दादा बनावत है, तू बनावत है? अच्छा मालकिन, शांत रहा, जोरे जोरे ना बोला। अब्बे टोला पड़ोस का मनई सुनिहैं त काव कहिहैं? सुनते ना टोला पड़ोस का मनई, का केहू घरे झगड़ा ना हुआ था? आ टोला पड़ोस का मनई सुनिहैं तबे तो मजा आए, हैं? तबे तो समझे में आए सबके कि बुढ़वा केतना अत्ती मचाए बा हमरे जीव का। फिर उहै बात कही मालकिन, काहे तू घुमाए फिराए के हमरे दादा के पाछे परी रहत हू हरदम? आखिर दुई कवर हेतना खात है हमार दादा और परा रहत है खटिया पे, ओतनन में तू परेशान होई जाती है। ओतनन में नाय, केतनी कला बा तोहरे दादा के ना, ओका तू नाय जानत्या। अपना तो निकल लिया था तैयार होई के, तोहरे दादा तो जीना भर हम झेली थी ना। त ठीक बा मलकिन, छोड़ा हटावा, जवन भा तवन भा, अब चुपाई मार के चला खाना वाना बनावा और बात खतम करा। बात खतम ना होए, बात तो अब शुरू भई बा। हाँ, अब महाभारत चालू होत बा, महाभारत अब होए, अबहीं कहाँ देखिया। ना बापा पूता के छठी के दूध याद कराए दिहन, तो हमरा नाव मोटका ना। श्रीमती कलावती के बिटिया होई, ऐसे तैसे ना जाने। बाप पूत का ना यही नचन नचाई लिहन तो कहा। मने सोझे तुमसे कहत हई तो तोहरे समझ में ना आवत बा। का तू फालतू रयाल मचाए हयू? कहत हई चुप मार के चला झोरा झंखड़ी घर में धरा और चल के खाना वाना बनावा। त नैहरे जाती हैं। हम जाब। नैहरे, जाब नैहरे, देखित के हमका रोक लिया था। अकेला ही ना जाब, चल के हमें पहुँचावा। अच्छा, अब्बा खूब नीक के तुहे लइ चलब नैहरे पहुँचाउब मोटकऊ, काहे घबरान है? से ना लइके चलबा, लइके चला। हमका पैसा दिया 1000-2000, हम बस बैठ के चली जा। केसे पैसा दी मोटकऊ तुहका? बहुत शौकियान हउ नैहरे जाए क तो जा। तू का जानता है, पैसा ना दिया हम नैहरे ना जाबे? नैहरे जाब तो जाब, चाहे जैसे जाब। तू का जानता है, हमरे लगे पैसा नहीं ना। रोज चोरा चोरा धरत रहन, 100-100 रुपया बटोरे है पूरा हरे। नौटंकी ना करा मोटकऊ, लौट आवा कहत है। नौटंकी हम करब, तोहरे बाप पूत का नौटंकी हम देखाए के जाब। अब काहे घबराता है? नैहरे हम जाब तो जाब। ठीक बा मोटकऊ, जात यहाँ तो जा, अब दोबारा हमरे घरे देखाए न परी। हाँ, हाँ, ना आउब, रहा अपने टिर्रहू दादा के लइके यहीं। हाँ, जा मोटकऊ, जा, हम तुहाँ यहाँ ना आउब, काहे घबराती है? हाँ, हाँ, ना आया ने, भले ना आवा, हम नैहरे में रहब, जात हई रहब, तू हियाँ फैलहरे रहा अपने दादा के लइके। जा मोटकऊ, जा, जा फिर जा, जब कहा सुना न मनबू तो जा। का बताई भइया, मोटकियो चली गए, यही जाड़ा मा हम बर्तन माँजब, खाना बनाउब, गोरू बछरू देखब कि जाब काम करे। लावा अपने बहिनिया के लगा फोन करी, कहि दी चली आवे, 4-6 दिन बनाए खवाए दिए कौनो खान। हेलो। हाँ बहिनी, भले है? हाँ भइया, नमस्ते। हम भले हई भइया, तू ठीक है? हाँ बहिनी, ठीक है, हई जान ले। अरे भइया, काहे गटइया दबाई के बोलत है? कहाँ है भौजी? भौजी ठीक है? अरे बहिनी, तुअर भौजी रिसियाई के चली गई नैहरे आज। रिसियाई के नैहरे चली गई? ऊ काहे भइया? अरे बहिनी, बड़ी लंबी कहानी बा, अउबू तो बताउब ही। तब भइया, भौजी चली गई, तब खाना वाना कैसे खात बनावत जाबा? हाय तब बहिनी, यही के मारा तो फोनवा किहन तोहरे लगा। चली अउतू 2-4 दिन की ताई, तब्बो भले रहा। हाँ भइया, सही कहत हा। भौजी चली गई नैहरे, तो चार ठो गोरू बछरू है, बनावे दिया खाए का, बनावे खाए का। अब तू बनौबा खाबा कि ड्यूटी जाबा? चिंता ना करा भइया, हमार देवरानी आई बाटिन, वही रहिहे घरे, और हम आवत हई, हफ्ता 10 दिन वहीं रहबे, तो फिर वही लागे आउब। अरे हमार बहिनी चली आवा, बनाए खवाए दिया 10 दिन, ओकरे बाद जाए लागू बहिनी, तो तोहरी ताई बढ़िया तोहरे मन के साड़ी खरीदब अब की। अरे भइया, जई दाईं जाई थी, तई दाईं तो साड़ी खरीद खरीद दिया था, साड़ी वाड़ी हम ना लियाब अब की, हमरे साड़ी बाय। चला ठीक बा भइया, फोनवा धरा, हम आवत हई। अनेक तो बा भइया, बहिन मिले तो ऐसे मिले, चाहे जब हमरे घरे कौनो संकट मुसीबत आवत है, तुरंत हम फोन करी, तुरंत हमार बहिनी आए के पहुँचात है। जा मोटकऊ, तू जा नैहरे मजा लिया। जब से आवा नवा जमाना, सिस्टम उल्टा होइगा नाई, सिस्टम उल्टा होइगा नाई, सिस्टम उल्टा होइगा नाई। जब से आवा नवा जमाना, सिस्टम उल्टा होइगा नाई। पहिले जमाना म घर कई मलकिन बूढ़ा माई होत रही। पहिले जमाना म घर कई मलकिन बूढ़ा माई होती रही। अब तौ चलै पतोहियन कई राज, जमाना उल्टा होइगा नाई। हो अब तौ चलै पतोहियन कई राज, जमाना उल्टा होइगा नाई। हो जब से आवा नवा जमाना, सिस्टम उल्टा होइगा नाई। बहुत दिन होइगा बहिनी, हमार बिटियावा ना आई, बड़ी मोह लागी बाय। पाँव लागी माई। अरे ई तो हमार बिटियावा हुए। अरे आओ बहिनी आओ, गोड़ धरी माई। जुग जुग जिया हमार रनिया, जुग जुग जिया। अरे बिटिया, तोहार उमर बड़ी लंबी बा। अबही अबही तुहिन का हम याद करती रहन। हाँ माई, हमहू बहुत जोर मोहान रहन तही का, तब हम चली आयन। और बताओ माई, ठीक है तै? हाँ बिटिया, हम ठीक है। आपन सुनावा। का रे बहिनी, केकरे साथे आए है? गवइहा नाय देखाता है। अरे माई, उनका काम से छुट्टी नाय मिलत, यही के मारे वही नाय आए, हमका कहिन तू चली जा। अच्छा, चला बढ़िया बाटे, अब कमावा तो जरूरी बा, ना कमइहे तो दुइ पैसा कहाँ से मिले? हाँ माई, हम कहन दोनों जने काज करा जाए, वैसे बढ़िया हम जाई टहर घूमी आई, और तू अपन कही हवाया। का रे माई, खाना वाना नाय खाती, ये हम बीचे दुबरान चली जात है। दिन का दिन दुबरातिन तू चली जाती है, जब आई तब तू हमका पतरिन पातर देखात ही। तिनची सैगरे खाना वाना खावा कर, ये सैती तो सागा वाग तैयार बा, चना के साग बनवाई लिया कर, सकपहिता के दाल बनवाई लिया कर, सकपहिता वहिता के तो तै खाबे करा थी। अरे बहिनी, जब मिले तब ना खाई ली। का भा रे माई, भौजी खाना वाना नाई दिया थी बनाई के का? दिया थी बहिनी, दिया थी। अहिया माई, कहाँ बा भौजी, देखाती नाई ना? घरा में होइहैं बहिनी। अरे बिटिया, उ कुल छोड़ा, ढेर दिन पे आए है, तिनची बोला बतला हमसे। हाँ माई, अब तो आए है, अब रहबै करब, अब तो बोलबै बतलाबै करब रोज। का कहे, का कहे, जौन कहे सुनी नाई? अब से कहा था? बहुत चुबुर चुबुर तू बोला थी। नहीं, नहीं, तू जौन पावा तौने तू हमरे माई कहा। हाँ? ऐसे तू कहबू? रहा थोड़ा कायदे से रहू, दिमाग आपन ठिकाने लगा के रहू, बता देती, हाँ। का रे माई, घरम का हुआ तबा? जैसे केहू झगड़ा करत हुए। का भा रे माई, कौनो बात बा का? का रे माई, हमका लागत बा जैसे कुछ कुछ भैया भौजी का वजिया, वो नहीं दोनों जने हुए। अरे बहिनी, उहै हुए, उहै ननियवा हुए। राम दे कहत हई बहिनी, मारे बा एकदम हमार जीव कचुआई देहे बा। काहे करे माई? का बताई बिटिया, एकदम मारे हई नरक मचाई देहे हई न मरे जीव का, ये जान लिया ये। हाँ, जानत हई बिटिया, संझा सबेरे दुपहरे ऊ गारी गरियावत ही बहिनी हमका ये कि का कही, दुई का जतना बहिनी हमका खाए के नाई दियतिन, ओतना सुनाई डावतिन। अच्छा, मने एतनी बड़ियन का औकात? अरे बहिनी, जिनी कहा, जवन जवन बोली बोला था बहिनी कि का हम कही। अच्छा, ई बतावा बिटिया, पूरी जिंदगी हम घर गिरस्ती बनावे में लगाए दिहन आपन, आज हम कुछ नाई भयन, ये चार दिन से आए के मलकिन होई गई। ये नहीं कुल केहे हई बहिनी, हम कुछ नाई केहे हई। काहे ना केहे हो माई? हमें नाई पता बा तू केतना केहे हो, केतना नाई। वो चार दिन से आए गई तो बड़की मलकई झारे वाली बनी है, कैसे हमरे माई कहिन? अरे बहिनी, दुई कवर खाए के दिया थी, वह चार बोली सुनाई के जानियो। जाना था बहिनी, अपना हर बाजारी चली जइहैं, बाजारे मटकत के। अइया का झोरा सामान भर के लेके अइहैं, चाट लइहैं, चाउमीन लइहैं, पिज्जा बर्गर, का जानी काव काव रहत है बहिनी, गोलगप्पा, कुल लाए अइहैं, और वही कोठरिन में बैठ के खाए लइहैं। हमका बहिनी दोनवा नाई देखावती, कि दोनवा देखाई दी बुढ़िया का, नाई दे दी दोनवा चाटी लिए। अच्छा, रोज बाजारी जइहैं बहिनी, रोज बाजारी जइहैं, ब्यूटी पार्लर जइहैं मेकअप करावे। अउ हे, कौनो मेला बाजार छूटे ना पावे बहिनी। भिटवा पर का मेला लाग रहा, वहूँ गई रही कूद के देखे। स्कूलवा पर का मेला लाग रहा, वहूँ गई रही कूद के देखे। गौरा घाट मेला लाग रहा, पुलहा के खलवा, वहूँ गई रही बहिनी ये देखे। अहिया बहिनी, गौरा घाट राम पैड़िया पर मेला लाग रहा, एनहन बिचवा, वहूँ चली गई रही कूदत के। जानियो, और जात है बहिनी, अपना वहीं चाट खाए ले, जलेबी खाए ले, समोसा खाए ले, और कुल खाए ले बहिनी, हमरी ताई तिनची बनाए लइके आवत कि ले चली बुढ़िया के जिभिया दे दी, बुढ़िया चाटी लिए। ओ ही रे मारी मैया, तौने पर बहिनी हम संतुआ हमारे बैठी रही थी, हम कहबो ना करी कि दुलहिन तू खात हू हमका ना दिया तू, हमहू के दिया न, हम कहियो ना कही थी बहिनी, डेरी के मारा। अब कहि दी बहिनी, त जवन नून रोटी दिया थी बा, उहौ ना दिया। का रे माई, ई त बहुत जुलुम करती बा तोरे ऊपर। अरे का कही बिटिया, कैसे हम जियत हई, कैसे बितावत हई, हम ही जानत हई। हम नाई जानत रहन बहिनी कि एक एक तिनका, एक एक रुपया जोर बटोर के हम घर गिरस्ती बनावत हई, लड़िकन बच्चन के पढ़ावत लिखावत हई, तब बुढ़ापा में हमका ई दिन देखे के मिले। जिनी रुआ माई, बिल्कुल नहीं त रुआव ना। चल थई हम भौजी खबर ली थी। बतावा भला, हमरे महतारी पियटियन का भारू भावा बाटे, चार दिन से आई गई तो मलकिन भई है। हमार माई जिंदगी करी सु कुछ नाई भावा, आ ये बड़की मलकिन बनी है। कहाँ गई? कहाँ गई? अब्बे बहुत जन टपर टपर लड़त ही है ना, अब्बे इनके बताई थी। माई आ हमारे साथे तो बताई। अरे बिटिया, कुछ कही वही ना, ना कहे लागा कि अम्मा हमसे कुल बताई नी। ना तू चली जाबू तो हमका मरबाऊ करे। ओ ही रे मोरी मैया, का रे माई, ओका एतनी बड़ी औकात, तोरे ऊपर हाथ उठाए उ? का रे माई, एतना तै काहे डरात ही अपने पतोहिया का? पूरा खेत बारी, जर जमीन, जगह जमींदारी कुल तोरे नाव बाटे। अगर तै चाह ले ना, त वै उनका चुटकी बजाए के घर से निकाल दे। तब काहे तै वसे डरात ही? चल यही लागे हमारे साथे बताई उनके। हो देखा, हमरे माई के बनावा इमारत, हमरे माइन के घर दुआर, आए हैं ये मलिकई देखावे। उछिन्नी गाड़ू चले जाए यहीं से, हमरे मुँहे लागे ना, ना फिर जौने नाई तौने होए। का जौने नाई तौने होए, हैं? तू ऐसे हमरे माई कहबू जौने पौबू? और का कहब तो है ये, बुढ़ाई गई तोहार माई, तब उनके शौक चर्रान रहत है। आखिर हमार माई तीसरे चौथे एक आध दुई पुड़िया पूजा खाई लिया था, तब हमार तहार खपड़ी काहे पिरात बिया? तू तो पैसवा ना दिया, तू पैसवा तो हम दी थी ना। हम कही त काहे के दिया था? कौनो जरूरी बा पूजा खाए का? बुढ़ाइ गई बुढ़ंचा, दांत नाई ना एक्कौ, दांत कुल झरि गा, तब हमार उनका पूजा और सुरती खाए के सुर्र चढ़ा रहत है। पूजा न खइहैं त मरि जइहैं, उछिन्न होइ जइहैं, खटिया निकर जाए तोहरे माई के। तू का पता बा पूजा और गुटखा केतना नुकसान करत है? अरे अब जवन नुकसान करे के रहा तवन करिस, अब इतनी उमर बीत गए, थोरिन की ताई चली वनके हम जीव जारी। जीव नाय, कहिया हम तोहरे माई के जिभिया ही जार दियब। बुढ़ंचा कुछ करइ का ना धरइ का, चार थरिया खाइ लिए, बैठी रहे खटच्चा पे, ऊपर से इनका गुटका चाही खाए का, गुटका खइहैं, पूजा खइहैं। का रे चुंडहवा उछिन्नी गाड़े, तै हमार भाई हो, हैं? तुअर मेहरी हमरे माई का उल्टा सीधा कहत ब्या, तब तुअरे मुँह में धागा सिया बा, तुअरे बोली नाय फूटत ब्या, काहे नाय कुछ कहती है का? अरे दीदी, तू कब आयो? दीदी प्रणाम। तोरे प्रणाम में लागे आग। अरे भौजी, ई बताओ, एतना बड़ा घर दुआर, कुल हमार माइन सिरजे बनाए बा, और तै मका 10 रुपया के ताई तरसावत है? तोरे लाज शरम बा एको पैसा का कि नाय बाटे, हैं? हे दीदी, नैहरे आए हो बहिन बिटिया खान, तो बहिन बिटिया खान रहा, समझ गयो? बहुत ज्यादा मलिकाई झारे कोशिश ना किहो। ए गुगुट्टा हो, तुहू भौजाई हुआ तो भौजाई खान रहियो। भले हमार बियाह होई गबा, हम ससुरे वाली होई गए है, लेकिन अबही हमार दावा बाय। तू हमरे माई के 10-10 रुपया के ताई तरसउबू? अरे का जानी केतनी रुपया ये घर दुआर बनावे में फूंक देहे बाटे। और का जानी केतनी रुपया तोहरे भतार का पढ़ावे लिखावे में खर्चा कई देहे बा। तोहरे शादी ब्याह में कम रुपया लागी बा? तब तो तोहार माई कहिन कि हमरे बिटिया के ताई नकबुल्ला दिहियो, हार दिहियो, मटर माला दिहियो, करधनी दिहियो, पावजेब्बा दिहियो। कुल के बनवाई देहे रहा? तोहार माई देहे रही कि हमार माई देहे रही? मने पूरी जिंदगी हमार माई दादा सिरजत बनावत इहिम खियाए गए, और तू आए गयू 4 दिन से मालकिन बनी गयू। हमरे माई के पेट निहरबू तू? अगर हमार माई चाहे ना, त 1 मिनट में तुहका हियां से खदियर दिए, 1 मिनट में। लेकिन उहे कहा बा ना कि बेटवा पतोह चाहे केतना नालायक होई जाए, महतारी के जीव नाय मानत। पतोह हुआ तो पतोह खान सही से रहा, और हमरे माई का खाए का पिए का कौनो चीज की कमी हुआ के नाय चाही, ना फिर जाने रहियो, कुल लिखाई लेब हम अपने नाव, तब रह जाबू चाटा गट्टा ऐसे। त बुढ़ाए गई त कौनो जरूरी बाटे सुपारी गुटखा खाए का इनका? काहे ना खाए? वह हमेशा से खाए आए हैं, उनका आदत पड़ गया बा, अमल हुए। 10-20 रुपया खाए लिया थिन, त कवन तोहार जायदाद खत्म होई जाती बा? वाह वाह मटकाऊ, वाह वाह, वाह वाह। अपने माई के ऊपर परा, तब तुहे बहुत खली। और हमरे दादा मांगिन ही 10 रुपया तमाकू खाए के ताई, त तू घर छोड़ के भागी आई हू। का रे दीदी? जैसे तू अपने भैया भौजी के समझावत हा कि माई खवौबा पियौबा ना, उनके सेवा ना करबा, त माई कुछ दे ना, वैसे तू अपनी ताई काहे ना सोचती हो? आखिर सारी जिंदगी हमरो माई दादा मेहनत कई के बनाए हैं वतनी जायदाद, जौने में जाए के राज करती हा। मुला हमार दादा 10 रुपया तमाकू खाए का मांग लीन, तू घर छोड़ के भागी आयु। और हियाँ आए के अपने भौजाई के भाषण दियती हा। झिनकू के बप्पा, हमसे बड़ी गलती होई गए, आज हम समझ ही गए। आज हम जान गए झिनकू के बप्पा कि सास ससुर के सेवा करब, उनका खवाउब पियाउब, उनका देखभाल करब, बेटा पतोह के सबसे बड़ा धर्म हुअत है। आखिर सास ससुर जिंदगी भर जरी मरी के आपन घर परिवार सजावत है, और पतोह उते राज करे लागत हिन। ई बहुत गलती बात हुए झिनकू के बप्पा। आज हमें बहुत बड़ा पछतावा हुअत बा। हम अपने बुढ़ऊ के बहुत दुख देहे है, बहुत सताए है झिनकू के बप्पा। आज चलत है उनके गोड़े पे गिर के माफी मांगब और दिन रात एक कई के उनके सेवा करब। हे दीदी, हमहू को माफ कई दिया, हमहू तोहरे अम्मा के बहुत दुख दियती रहे, लेकिन आज हमरे आँखी पर के पर्दा उतरि गवा। आखिर आज हम बूढ़ा के सताउब, त बिहान का हमरो पतोहिया आए त हमका सताए। सही बात बा बहिनी, सास ससुर अपनी सकिया भाई जितना होई सकत है, जरी मरी के जिंदगी भर जान लिया घर परिवार बनावत है, सजावत है, संवारत है। अब पतोह आउते आउते मान बहिनी मलिकई देखावे लागे, सास ससुर के सेवा न करे, उनका जीव जारे, ये बहुत गलत बात हुए बहिनी। चाहे बहिनी अमीर हुए चाहे गरीब हुए, सबके सास ससुर अपने हिम्मत भय बनावे के कोशिश करत है, केहू बिगाड़े नाहीं चाहत। सास ससुर बहिनी चाहे ढेर बनाए हुए चाहे थोर बनाए हुए, लेकिन उनका एहसान माने के चाही और भरपूर उनके सबके सेवा करे के चाही। बहिनी वीडियो कैसी लाग, कमेंट में लिख के जरूर बतावत जाए।